दहिजरू पूते, तुहें हम कहिए से भेजित हन पढ़े, और जब भेजिला पढ़े, बस जाबो दहिजरू पूते, वहीं रहिया में की घूम के चला अइबो। और कहियो दहिजरू पूते तू स्कूले पढ़े नाई जातो है, घर से हम भेजे इतना बढ़िया सपरा अपराई के, तेल लगाई देबो, बार झाड़ देबो, 2-4 रुपया, 10 रुपया दई दे, दहिजरू पूत जात हम पढ़े, जात हम पढ़े। और यहाँ दहिजरू पूते जइहें वहीं रहिया गोली गुच्ची खेल घूम टहर के चला अइहें घरे। हम जाइला तो रोजे, हम जाइला तो रोजे, तू देखे नहीं, आय काहे नहीं जाइला पढ़े, आय? बगैर जाले रोज हम बस्ता लइके घर से निकल जाइला। जब तू दहिजरू पूते रोज जाना लो, तो यहाँ पढ़वा घातिन होई गयो, अभी तोहरे ABCD क ख ग घ नहीं आवत है। जब दहिजरू पूते तू पढ़े जातो स्कूलवा पे, तो तोहरे काहे नहीं आवत, हाँ? अबे तो बस कहि दी दहिजरू पूते तनी क ख ग घ सुनाई देबो, तो नहीं सुनाई पैबू क ख ग घ। हमरे क ख ग घ आवल, ABCD आवल, हाँ। तो आवल दहिजरू पूते, तो तनी हमें सुनाई दो तो, सुनाओ देखे तोहरे ABCD। दहिजरू पूते, जब तू स्कूलवा पे जातो नहीं तो तोहरे आई कैसे? ये तोहार बाप दादा ऐसे रहि गए घूमत टहरत दहिजरू पूते, अनके वनके मजूरी करत, और तुहू है तो राह धरे हो, तुहू ऐसे दहिजरू पूते केहू पूछी नहीं। ये आओ चलो, जब तक जांगर रही दहिजरू पूते तब तक कमा के खाई लेवो, नहीं पकड़ के लाठी खटिया ही बैठबो, केहू पूछी नहीं। नहीं अबही भेजित हम दहिजरू पूते, चल जावा करो पढ़े। भैया लोग, आप लोग से हम रिक्वेस्ट करत करत कचाई हैं, हमार चैनल सब्सक्राइब नहीं करत हो तोहरे ना, और कहियत कहेस कहत कहत कचाई हैं, और तोहरे फटाक फटाक सब्सक्राइब कर लियो। अब बताओ तो कलुआ सही जाला पढ़े कि नहीं जाला पढ़े? से दहिजरू पूत से हम सुन ली ABCD, देखिए इनका ABCD आवत है कि नहीं। मने दहिजरा पूत देखो, ABCD नहीं आवत है। पहाड़ा तो बहुत दूर के बात है, तभी दुइ तीन तक पहाड़ा आवत है इनका दहिजरू पूत। इन्हें कवन मास्टर कवन मेर पढ़ावत है, तो हम का करी बाबू, हमार तो दिमागवा खराब हो गया है। हमरे पहाड़ा आवला, ABCD आवला, कहो तो सुनाई दे। A B C F J K P T L P J H Y X Z। सुनाए दहिजरू पूते, इहे तोहरे आवत है ABCD, और ABCD में कै अक्षर होला इहो मालूम है तुहें? हैं? कै अक्षर होला? 26 अक्षर होत है। और तू दहिजरू पूते 15 अक्षर नाई बोले हो, और तुहें हम कैसे जान जाई ABCD आवल? अब कह दी AB क ख ग घ सुनो, जब तोहरे दहिजरू पूते ABCD के आवत है तो क ख ग घ कहाँ से आई? क ख ग घ तो इतना लम्बा है। क ख ग घ आवत है, तो हम सुनाई दे। अच्छा, ये सुनाई देबे तो हम नहीं स्कूल जाए देबे, हम पढ़ते। अरे दहिजरा पूत, हमार बतिया मान ले, हमार बतिया मान ले, स्कूल अब चल जा पढ़े। अरे अभी नाई नीक लागत है बाबू, जब थोड़े बड़ा हो जाबे ना तो पछताबे, चल जा स्कूल अब पढ़े। का हो कल्लू बेटा, पढ़े जात हो का? ये कैसा रोवत होवत हो? नाहीं हो नीलू चाचा, तोहरे मौसी के बराते चलित हन, चलबो? आ तोहे देखात नाहीं पढ़े जाइत हन कि नाहीं जाइत हन पढ़े, हाँ? ये देखा तो हमार रोवत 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 हालत खराब है, तोहे पढ़े हमें भेजत हो। मरबो सरऊ, अब दुई झापड़ ही दरिया मुँह तो मरबो। अब पूछेन पढ़े जात हो बेटा तो तुम हमरे मौसी के बराते, और सरऊ तू हमरे मौसी के बराते जाइबो? अपने मौसी के बराते हम नहीं गए रहे तो तू चला जाइबो? मौसी के बराते नहीं जाना, मौसी के बराते जाना। तू पैदा नहीं भरे तो कहाँ से मौसी के बराते जाइबो? हम रहेन ना, हम जानित हन। रे दहिजरू पूते, तू बुढ़ैपी करे में बहुत आगे हो। और चुपाई मार के चल जाओ, यहाँ 10 बजे वाला है दहिजरू पूते, 9 बजे स्कूल लागत हो। हम इन्हें दहिजरू पूते के 8 बजे सपराई भेजे हन। और अभी देखा तू, अभी इनका जून नहीं होते ही रही, देखो इन्हें लड़े लागत है दहिजरू पूते, जे इन्हें तरी भर नीक बेकार डांटा है, तो ऐसे लड़े लगी हैं। चल पहले दहिजरा पूते, चल स्कूल में चल, तो पहले ले चले हम तोके स्कूल में।